रक्षाबंधनवा बांधे का रहा, ऐसन कौन काम पड़ गया बाटे कि अबहीं तक कोई घर ना आए सबेरे से? दुनिया जवार में मने बताओ, आज भाई बहिन के त्योहार हुए, हर बहिन अपने भाई के हाथे पहिया, कलाई पहिया रक्षा सूत्र, रक्षाबंधन बांधत ही। और सुबह में समय आए के नैहरे में हम बैठा बाटी और हमरे भाई कौनो लते पता नहीं बाटे, कौनो टेंशने फिकर नहीं बाटे कि हाँ बहिनिया से बंधुआ हुआ रक्षाबंधनवा कि नहीं। मने इतना दूरे से ना हम आए बाटी रक्षाबंधनवा बांधे, आए के बंधवाई लेते, ना हमें कुछ देते, हमें कुछ ना चाहिए उनके। अरे अपने भाईवा के हम रक्षाबंधनवा बांध दीत, वह हमरे लिए बहुत बड़ी बात बाटे, लेकिन तो कुछ दिए के नाता ही देखाए नहीं पड़त बाटे। भौजी लगाओ फोन, कहाँ बाटे भैया? और ना आवे तो चली हम अपने घर की ओर। अरे ए बच्ची, काहे यही मेर कहिया फूल के आग बबूला होत बाटू? अरे इतना दिन बाद तो रक्षाबंधन बांधे अपने भाई कहिया आई बाटे, और वो तर त्योहारे पहिया कुछ दिए हुए ना तो वो बुराई बाटे। अरे गए होइहैं बजरिया महिया कौनो सामान खरीदे, औते होइहैं, यही मेर ना परेशान हो, तू दूसरे घरे नाई बाटू, अपने ही घरे बाटू बच्ची। अरे ए मंगरुआ ए, तनी सा जाए के चौराहा पर देख ही साइकिल ले ले, और देख कहाँ रह गए बाटे तोरे काका। जल्दी से नहीं आवे, मने बताओ तोरे बुआ अगोरत बाटी कब से, थरिया उरिया सजाए रक्षाबंधन बांधे खत्ती, और का करत बाटे, कौनी ओर मड़रात है? हे अम्मा, देखो हम जाब वाब नाई, बताए भर दीत बाटन। मने इतना बढ़िया बढ़िया मीठा रखा है, इतना बढ़िया बढ़िया मिठाई रखा है, देख के तो ऐसे हमरे मुँह में पानी आवत है। हम ना जाबे कहूँ, जब तक खाए ना लेबे। अब जाब चाहे ना जाओ, तुहाँ है जवा धरे, तोहरे हमेशा लल्लई माई सताए रहती। पता नहीं कौने चीज तोहर पेट हुए और पता नहीं कौने चीज तोहर मुँह हुए। अरे ए बच्ची, सुनल बाटे ई कि गाना वाना बड़े बढ़िया गावत हियो, तो एक आध ठो सुनाई देती, जब तक भैया तोहरे नाई आवत हैं, तब तक सुनाई देती। हमरहुन का थोड़े का मन लाग जाते और सुनो लिया जाते कि हाँ, कौन मेर गावत ही बच्ची हमरे, कौन मेर नाई गावती। अरे काहे नाई भौजी, काहे नाई सुनाइब? मने आए बाटी नैहरे महिया अपने भौजाई से ना भाई से ना मिले, भाई के अपने रक्षाबंधन बांधे, और वो अगर तोहरन सब कुछ कहा तो वो ना करी, तो बेकार ही है बच्ची, ऐसन बेकार ही है भौजी। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। काचे काचे धागवा में मोतिया गढ़ैनी, काचे काचे धागवा में मोतिया गढ़ैनी, रेशम के तार लेके भैया के सजवनी, होई नाही राखी के वचन पूरा जी, होई नाही राखी के वचन पूरा जी, रक्षा करिहें हमरा भैया, रक्षा करिहें हमरा भैया, कोनो जतन नहीं जी। अरे वाह बुआ वाह, चार चांद लगाई दिहु एकदम से ना, काउ बतावे कि जैसे आसमान में तारा छितराई दिहु। यही मेर का गाना गावत हिउ। बुआ, एक काम बताई तुहें हम, हमरे लगे दो चार ठौरी ऑर्केस्ट्रा वालन कहिया नंबर है, अगर जो गाना वाना गावे के होए तो बताओ, हम व्यवस्था कराई दी तो अच्छा खासा कमाई होई। हाँ, तोहर हाई जवा धरे, जा ये बैठी बाटी तोहरे माई और तोहरे काकी, जाए कहिया नहीं कहिया ऑर्केस्ट्रा में है नचाओ, देखन ना बियाहो में ये नचतो रही बड़ी दबाए कहिया, हुमुक हुमुक कहिया ठुमका लगाए लगाए। बा बुआ, जनती तो है ना, ये ऑफर मारे ना हम, जब केहू रजिए नहीं है तो का करी बताओ। अच्छा चला जाओ, चला जाओ, तोहर हाई जवा धरे यहाँ से चुप्पे मार कहिया जाओ, अपने दादा कहिया बुला लाओ, ठीक बाटे कि बुआ अगोरत बाटी रक्षाबंधन बांधे करती, नहीं तो अब ही उठाई डंडा और काट डारब नीचवा से ऊपर तक के। हाँ, नहीं तो बतावे, तोहरे से हमरे ही जीव के सांसत एकदम से ना करे रहत हो, यहर जाओ, वहर जाओ, एन्हे बुला के लाओ, ओन्हे बुला के लाओ। जान परत बाटे कि हम डाकिया कहिया एकदम मुँह होई गए बाटी कि एन्हे भेजो वहर, ओन्हे भेजो वहर। अरे का हो भैया, तुहे आज नहीं पता रहा कि रक्षाबंधन हो, मने सवेरे से मैं आए के बैठी बाटी हम, अगोरत अगोरत ही हमार मूड़ और गोड़ कुलिये पिराए लाग बाटे, और देखाए परत बाटे अब का तू घरे। अरे ए बहिनी, का बताई तुमसे हम, इतना दिन बाद तो हमरे रक्षाबंधन तू बांधे आयु बाटे, और अगर जो कुछ देई होई ना, तो हमें हमरे बुराई तो बाटे। अब यही नाते यह सोच के हम चला गए बाजारे, कहन लाओ कुछ खरीद उरीद ली बहिनिया खत्ती, तो वह खरीद के लेके आई बा, थोड़े का लेट होई गए तो का करी बताओ अब। देखियो बच्ची, देखियो, का कहत रहे? अरे कुछ लही गए हुई हैं बाजारी से मैं अपन, वैसे झूरे हाथे थोड़ी बनवा ले रक्षाबंधन। यो बहिनी, यह लावे गए रहन बजरिया वहाँ से। मने बियाहवा मइहाँ हमरे पैसा कौड़ी नाई रहा, हमार समय गड़बड़ रहा, तो नाई दे पाए रहन तोका कुछ। लेकिन अब ई हमार समय ठिकाई गए बाटे, पैसा कौड़ी हमरे अंदर कूट कूट के भरा बाटे। तो अपने बहिनिया के हम जवन सोचेन, जवन हमरे आट जूरी, तवन लाए के रक्षाबंधनवा पहिया दे दिहन हम। हमरे यह औकात बाटे बहिनी, ले बांध दे रक्षाबंधनवा हमरे अब। अरे हमारी भैया, ए हमारे भैया, का बतावे, हम तो सोचे ना रहन कि तू हमें इतना मोहात है, इतना प्यार करत बाट्यो। मने बताओ ई, आज इतना साल बाद ही अपने बहिनिया के यहाँ ई कुल दियत बाट्यो, तोहरे इस भाई सबका दिए भगवान। अरे ए जिज्जी, देखत बाटी, देखत हियो, आज तक के अपने कहिया ई एक ठो नथुनी नाई गढ़ाई के दिहिन बाटे, और अपने बहिनिया के देखत हो के चीज बिक्खे भर भर देत बाटे। अरे काव बतावे, अपने सब मेहरारू हुई इनके, अपने कहिया तो औरो देत चाही, लेकिन तो ई ये अपने बहिनिया के ऊपर लुटावत है। हमार तो करेजवा छतिया दोनों फाटि गया बाटे, काव बताई जिज्जी, काव। अरे काव कही रे छोटकी, तोरे करेजवा तोरे छतिया नाई, हमरे करेजवा जैसे आग लाग बाटे, केउ खौलाई खौलाई पानी डारत बाटे। काव कही तू से, हमार छतिया फाटा जात बारे बच्ची, काव कही तू से हम। मने बताओ ई, एक ठो मांग टीका, एक ठो झुलनी नाई लाइ दिहिन बाटे, और देखत हो केतना कुल चीज बिक्खे देत हैं बहिनिया का अपने। अरे काव तुरंत कुल कुसुर पुसुर कहे हो आए? अरे चल के खाना पीना आपन बनाओ, थोड़े के जो बनाए हो तो का निकारो उकारो। बहिनिया आए बा इतना दूर से, रक्षाबंधन बांध के यहाँ सब जने साथ में बैठ के खावा जाई। चलो, चलो निकारो घर में, तोहरे तो पता नहीं का का ऑफिस में यहाँ कुसुर पुसुर लगाए हो, कुसुर पुसुर लगाए हो। अरे बप्पा, जान तो पायो नाई बाटे तू, इतना कुल चीज बिक्खे देख कहिया कि तू बुआ के देत होई, ये लोग के तरे दांते उंगली दबाई गया है, पैरों तले जमीन खिसक गया है। देखत नाई हो मुँह कौन मेर बन गया है सीरियस। अरे हाँ, हाँ, चलो ठीक है। अरे हमार बहिन हुए, ओका ना देबे तो और केका देबे? ये लोग का तो कुलिये हुए। मने बताओ ई, ये लोग कहिया तो का देक है, का नाई देक बाटे, का सोचे के, का नाई सोचे के, कुछ पूछे थोड़ी बाटे। जौन मर्जी कहे तौन ले लिए जाए कहिया। और उ तो बहिन हुए हमार, कहूँ साल खाड़ में एकदम आवत ही घरे हमरे, और वो अगर जो ओका ना दिए तो वो बुराई बाटे। तो भैया बाबू बहिनी, आपो लोग रक्षाबंधन का त्योहार अच्छे से प्यार से मनावा जाए। और हमहू चली बहिन से अपने रक्षाबंधन बंधवाई। तो अगर जो ये वीडियो अच्छा लगा हुआ तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वहू प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।